रुका, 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 पैसा गिर गया। कहाँ पैसा तोर गिर गे? अरे ससुर, हमार पैसा गिर गई, तुरंत देखाई गई। समझे? भोसड़ी वाला। कै रुपया रहन तोर? अच्छा। घड़ी खरीदे रहे। सिखा रिया है। हाँ। अच्छा। 100 रुपया के। अब बता, 2 रुपया रहा, गिर गवा। चल, तो 2 रुपया, चल, तोका 2 रुपया हम दे दे, कम कर। ये बड़ी अच्छी बात कही आप। समझे? हाँ, 2 रुपया खा दीजिए। अरे यार, देख, या, या, या। ये अच्छा, अरे, चढ़ नहीं पावत क्या गाड़ी? तो सारे मारा फटका। सही हो गया, हम यह देखा हो, तो बेल पाए, तो वहाँ हमारे ऊपर बेल पाए। 4 नंबर के। बस, सारे बेल रहा, ओका फेंक दे। बेल ना आया। तब का? खाया। चौथा है, तो 4 नंबर के लगाई के चाहिए। एक, दो, कै नंबर पे चढ़ा था? 2 नंबर पे। उतारे खड़ी। एक, इतना सारे पागल का एक आदमी कहाँ से का यार हम पाइए? चढ़ गए गाड़ी 4 नंबर गियर लगावत है, चढ़े खातिर। नौ लागी। देखा। ये सारे पागल। रुक। 4 नंबर लगावत है भाई, वापस चढ़ाए के तो 50 रुपया जान ले। चढ़ ना पाई तोहार गाड़ी। चल, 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 चल। चढ़ जाता है भाई। हाँ? ए, गाड़ी स्टार्ट कर। ये भाई। चढ़ाई दे यार अपन गाड़ी। हाँ, चढ़ा के देखी। चढ़ के तोका 2 रुपया दे, जान ले। ये साले यार, नहीं जा पाऊँ। फिर से ट्राई मार, फिर से, फिर से। अब ये 4 नंबर लगा पूरा। हाँ। ए, अरे, अरे, ये सारे, सारे मारे, सारे। कहाँ चला गया हम? चढ़ी नहीं पावत यार। अरे, अपना चला में पलट गया हमारा। अरे, एक बार, एक बार और देख, पलट गया यार, हम अरे, एक बार, एक बार। चला, चला। अब अबकी कौनो गड्ढा ही ना करे। चल, ठीक है। एमा तोर गाड़ी चली आराम से, चल, हाँ। चल, आराम से चल। हाँ, मेन हाईवे यार। चल, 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 चल। ए, अरे सारे भाई तो, भाई तो सारे, तो सारे, सब बाबा, भाई सारे दतो तो टूट गया। तोरे वजह सब होता है। अरे हम कहे मेन हाईवे आवे, ढाल रहा, देख ना यार, ढाल रहा नहीं। ब्रेक हम अपने आप लगा ली ना, तोका का जरूरत है ब्रेक लगावे की? अरे हम कहे लगाए थी ब्रेक, ढाल आए न जान ला, कतौ ई पेड़वा में लड़ जाता। हम आराम से निकाल ले जाए, हम ड्राइवर खतरी है। हमार ना खतरी बात है, वहाँ तो भाई, एमा लड़ जाता, बताओ, बताओ कि खतरी है। ये कॉमेडी देखे रहे यार। कौन कॉमेडी? बाबा सुनू लुलू वाला। हाँ? हाँ। ये कौन भेज कॉमेडी है? चल अच्छा, बाद में बताओ, तू ना देखे, चला। हाँ। कौन वाला? वो वाला यार, देखा है? यही नहीं, अभी और सुनिए। अरे यार, अपने बिटिया की इज्जत लूट ले, दारू पी के ओके दमदवा आई, और वो अपने इज्जत वाले, वो तो अपने बिटिया के नचाई दी। अरे बाप। ओके, उस कॉमेडियन नाम रहा ने यार, हिमांशु कॉमेडी ब्रांड। भाग जा ससुर, नहीं, ये अच्छा हाँ यार। वही रहा। पगला ना रहा। हाँ यार। बस ससुर। सही ना? नहीं, सर्च कर देख लिया, हिमांशु। हाँ। कॉमेडी, कॉमेडी में डबल एम रही, स्पेस ना रही। ये बड़ी अच्छी बात है। ब्रांड। हाँ। सर्च कर दिया, आई जाएंगे। का बात? ऐसे खड़े लौंडवा खड़ा है। हाँ, सही कहा। चला देखा, सर्च चला मारा। आज सर्च मारे। हाँ, हाँ। चला। चल, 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 चल। ए। लग गए ब्रेक। लग गए ब्रेक। लग गए? हाँ, ब्रेक लग गए। चल ना। ब्रेकिया लगी है यार। तो चल, ब्रेकिया छोड़ाओ। हमरे गाड़ी नहीं दम है यार, गाड़ी में। गाड़ी में दम नहीं है? तो गाड़ी में कहाँ दम रही रे? तो गाड़ी में, गाड़ी में। हाँ, तो कहते गाड़ी में कहाँ दम रही? तू पकड़े यार, हम ना माना, बता। तो भाई, तो अटे हमारी गाड़ी नहीं जा पावत रही। अच्छा, हाँ, अब ये सही कहे थे यार। अच्छा, 2 रुपया हमारे यहीं गिरा था। ना यार। ये यार, पागल हो गलत का यार, तै 2 रुपये तो धुआं गिरा रहा, हियाँ नहीं, हियाँ हेरत रही, हियाँ। चल, ये पे लगाओ, तो कि 5 नंबर के लगाई दे, ठीक है, चढ़े खातिर। ये 1 नंबर पर लगाओ, चल जाइए आराम से। चल। हाँ, लगा 5 नंबर की है। गाड़ी ठेले के पड़ी। हाँ, हाँ, चल, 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 चल। ए, अरे, अरे, सही। मिला यार, एक पलट जाए, दिक्कत हो जाएगी। हाँ, चल। यही बात तो हम तुम्हारे मुंह से सुनना चाहते थे। चला यार। हमार गोड़ पिराए ला तो पिरी गई, तो ओकर चार नंबर लगाई, खेलत जाता तू। देखिए, अगर हमार गाड़ी में पलट गया तो? अरे, तुहूँ पलट गया भाई, जान ले, पेल्हा उल्हा टूट गई, बचबो न करी तहार। समझा? बैठा ही है, हम ना पलटा भाई। बैठा ही हम पका चप्पल पे बैठा ना। हाँ। चप्पल पे बैठे शुभ होत है। ये बड़ी अच्छी बात कही है। बहुत तो ये चप्पल पर तो शुभ होत है, बताओ, चला बात है। ओम तर पुक। बक। सारे पुक नहीं पक। वहाँ पुक करता है, एमा गड्ढा में पुक करता है। हाँ यार, मगर गड्ढा नहीं रहा ना। हाँ, ये का? अच्छा, ये कहानी सुने रहे ना? कौन वाली? जौन एक ही कहत रहन हूँ। यही नहीं, अभी और सुनिए। तोहरी बुद्धि है ऐसे। अरे बाप रे! मर माता जोरी हो गया। नहीं मार पाया यार। वाह, वाह, पीछे। वाह, गाड़ी, अरे, हम कही थी, कहाँ गए? अच्छा, ये कहानी सुने रहा, हाँ? ना यार, सुना जौन एक ही पंडित रहा। यही नहीं, अभी और सुनिए। ओके एक ही पंडित रहन, ओके एक ही बेटवा रहन, ओके बाप खतम होइ गया रहन, तो ओके आए रहन श्राद्ध करावे। सराज? हाँ, श्राद्ध, श्राद्ध। ये बड़ी अच्छी बात होत है, जैसे मनई मर जात ना, तो तेरही बरखी होत है, तो इसी प्रकार से खाए मजा आवत। सारे पहले सुनबे पूरी बतिया। हाँ। तो जैसे तेरही बरखी होत, तो वही तरह एक ही श्राद्ध होत है ससुर। तो श्राद्ध का करावे आए रहन। तो पंडितवा कहे, हम जैसे जैसे कहा, वैसे वैसे कहे थे हुआँ। हाँ। हाँ, वैसे वैसे कहा तो हुआँ। पंडितवा कहे, ओम तारा रा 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 रा, उपो। ओम तारा रा, उपो। अरे सारे कहे हम तोका समझावत ही। अरे सारे कहे हम तोका समझावत ही। अरे सारे पागल है। अरे का? सारे पागल है का? अरे उ तो कहत रहन कि श्राद्ध करावे आए। अरे उ तो कहत रहन श्राद्ध करावे आए, तब बकत रहे। बक। बक। एका सारे पागल का। एका सारे पागल का। अच्छा सुन, जैसे जैसे कहा वही तरह सुने। अच्छा, जैसे जैसे कहा वैसे वैसे सुने। अरे सारे पागल। सुन अच्छा, हम जैसे जैसे कहत ही, हाँ। अरे सारे पागल, सुन जैसे हम कहत ही। हाँ, सुने। हाँ, सुने। तो उ कहे कि 5 रुपया है पे रखा। तो उ कहे कि 5 रुपया पे रखा। अरे उ कहेस बे। अरे उ कहेस बे। हाँ, हुई। हाँ, हुई। तो कहेस कि ओम तारा रा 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 रा। ओम तारा रा। होपो। होपो का नहीं सारे कहे। तो कहाँ पोकी? अरे सारे पोका के नहीं कहत ही बे। तो? उ कहत रहन कि ओम तारा रा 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 रा। ऐसे। हम ना कहा बाप, हटा, तू सारे हमको पगलवाई दोगे। अरे ससुर, वही तरह तो कहा के रहन ही ओका, लेकिन उ कही नहीं पाए से। अच्छा, ओका कहा के रहन का, हमका कहा के रहन। अच्छा, यही बड़े तो संगे संगे हमरे कहत रहे का? हाँ। दे ससुर कहू, अगर हम जानी के होई तो अगर ये एक्टिंग करता तू आपन ना, हम चापी देख ला, तू पंखा में चला जाता है, जान ले जान। ओम तारा रा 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 रा। ऐसे करत रहे ना, चाप ये तो नारा में चला जाते हैं। नारा में नहीं जाए, हमारी गाड़ी बचाई लेता है कि। गाड़ी धार का बचाई, खुदे रोज हगी मारा सुबह जाएगी। अरे यार, गाड़ी दुपहिया। अच्छा, अच्छा, दुपहिया। एक पहिया। हाँ। दो पहिया गाड़ी चला था, अइया तेरी। हाँ, ये सही कहे रे। अच्छा, ये पेट्रोल पंप, ये पाइपिया होता है कहाँ बा? या। पैक से तुम लोग तो पाऊ आते है। वो तो छेद आटे टंग, पाइपिया। पाइपिया? हाँ, हाँ, जहाँ पाइपिया निचवा जाए, तेलवा गिरा था। हाँ, यह बात। अरे, सारे वो पाइप की बात नहीं करते हैं। वो दूसर पाइपिया, दूसरे बड़े पाइपिया। अरे, हम जब पानी वानी पी थी, खाना वाना खाई थी, तब तो वही पेट्रोल बन जाता, पेट्रोल जाता। तो वही निकाल गाड़ी चला था। जब ज्यादा ओवर हो गया था ना, हाँ, निकाले के पड़ा था। हाँ, कैसे निकाला था? मूत दे थी। मूत दे थी? हाँ। कैसे? अरे मूत दे थी यार, जैसे मूता थी। अच्छा, सही कहे यार। हम सोचे कैसे मूता थे यार। तब फिर? तब फिर का? तो गड़िया तोरे यार डिस्चार्ज हो गया है का? बहुत सुस्त लागत है गड़िया। नहीं यार, तो यही नहीं, अभी और सुनिए। स्कूल चला गए पढ़े। का बे, का तो गाड़ी खात का खाना तो? अरे यार, तबै तो नरिया आई। तो का करबे फिर? या तो अपन गाड़ी सर्विस करावे। सर्विस करावे? हाँ, सर्विस करावे। ठीक है, इसे भी। अरे यार, सर्विस करावे जाता ही हटा। झाड़े लाग जा, झाड़े, मतलब। हाँ, जाते ही घरे, फिर कहूँ, जा।